छोटकी, ओ छोटकी, कहाँ गइस रे? छोटकी रे, ओ छोटकी। यतना बदमाश होइ गई हमार पतोह कि का कही। ये कुल मिली, ये कुल मिली, जैसे कनवा में यहाँ खूंटी गाड़ा है, खूंटी, यही से नाई सुन पावत बाटी। ये जरा कहत बाटे सौ सौ गारी दी इन्हें कुल का। अरे बहिनी, हमार पतुआ दिन पर दिन बिगड़ी जात बाटी, बहुत कचुआए दिया थी ये पतुआ झटुआ। मार एकदम से ईर्खा परसन ताप पटीदारी मइहाँ एकदम से चुरी मरत ही चुरी, एकदम से हमें चलनी में पानी पियावत ही चलनी मइहाँ। देखो इन्हें सबका कहेन ना दाल भात और सब्जी बनाई डारेउ, तवन खिचड़ी बनाई धई दीन ही दादा, खिचड़ी बनाई धई दी। ये सब जनी अपने अपने मन के होई गई ही। खिचड़ी बनाइन ही दादा, खिचड़ी बनाइन ही। ई मेर खिचड़ी बनावा जात बाटे, ई तो हमरे लीले न लील जाई, हम कौने करेजे का खाबै? ना दुनो जन के बोले के सहूर है, ना बनावे के सहूर है, ना और कौनो चीज के गुण सहूर है। बस खाली खाए खाए और पसर जइहें उहे मोबाइल लइ लइ। 8 दिन नाई बचत है कि हाँ 8 दिन हम ना बनाई खाना। हमें खाना परस के कुल नाई देती, खाना परस के जवन कहो तवनो नाई बनावत बाटी। दादा हम बिमरही मनई और खाए गइल हम मरी जाइत है औरो। अरे बहिनी, खाबै ना तो केकरे जंगरे चलबै? खेते में ऐसा ही काम, ई काम बाटे, गन्ना उखड़ी, बुआवे, लाही काटे, गोहूँ तैयार होई गा है, तो हमार पतुआ ईर्खा परसन ताप मइहाँ मरी जात ही। छोटकी रे, ओ छोटकी, कब से गोहराइत बाटे, तोका सुनाई नाई परत बाटे? अइबे ना तै? अरे अम्मा, आइत बाटे, का नट्टी फारे डारत हियो? देखत ही बहिनी, ई बोली, ई बोली पतोहिन कई, देखत ही नट्टी फारित बाटे, इन्हें सबका गोहराई तो नट्टी हम फारित है। का रे छोटकी, तोका हम कब से गोहराइत बाटे, सीधे मुँह तो सबका सुनाई नाई परत है ना, जब 10 गारी दी थे तबे सुन पावत ही, वैसे नाई सुन पावत ही। कब से खाना हिया लिहा बैठी बाटेन चौका में, कब से लिहा बैठी हन? सुन, एका खट्टी गोहरा रहे हन, तोरे दुनो लड़कवन का यहाँ हम खाना परस के खवाई दिहन है। नाही अम्मा, अबे हमार दुनो लड़कवे नाही खाइन ही खानवा। कैसे तै कहत बाटिस कि नाही खाइन ही? अबे हम तुसे कहते हन कि हम अपने हाथे से परस के खवाइन बाटे, और तै कैसे कह दीस कि नाही खाइन ही? सुन हमार बात, अतना खिचड़ी परस दिहन है, और ले जाओ खाओ, जान पाई कि नाही? अम्मा, एतना खिचड़ी, कटोरे भर खिचड़ी बाटे, एतरे में तो हम अघाबो न करब। और हमार लड़कवा चार पांच चक्कर खात बाटे, तो एतरे में का होई? हमहू जानित बाटे तोहार लड़कवा चार पांच चक्कर खात बाटे, तो चार पांच चक्कर खाए ही तो हमें से तो मंगी है, हमें तो घरा रहबे, हैं? तोहे सबका खेते में जाए बाटे काम करे। का कहत बाटी अम्मा? हमें खेते में जाए बाटे काम करे? काहे खेते में जाए बाटे काम करे? हम ना जाबे, हमारे एतना गोरहर बाटे, हम ना जाबे। अरे अम्मा, तनके भरी खिचड़िया बाटे, तो नान भरी लड़का तरा खिचड़िया खाए जाए। अउ उनहू खरती रखे बाटे, ई मइहाँ हम काव मेर काव खाई, काव लड़कन खरती धरी, काव उन्हें खरती धरी। ई खाली तहार हिस्सा बाटे, ले जाओ खाई लियो। अब वह भगोना में भरा खिचड़ी धरा है, कुकर में भरा धरा बाटे, और डल्लू में चाय धरा बाटे। अबे बड़की पतुआ आई है, और लड़का हमार बड़का है, नाती पोता आव रही है, तब सब जने खाई है, और ले जा तू अपने खाओ अपने कमरा में यहाँ। ई तहार सबका इहे ईर्खा परसन ताप, इहे पटीदारी, ना कहियो मार डारिस तो कहियो भूखन मार डारी भूखन। तुहे सबका इही से मनते अंते खवाई थे। जौन ईर्खा परसन ताप करत बाटी, तू उनके पटीदारी करो, वो तहार पटीदारी करे। अक्को काम घर के नाई हुआ थे। ज्यादा बूढ़ पुरनिया हम हई, तू हमें सबका बनाए खवाओ, लेकिन नाही, तीसरे दिन हमें का हंडिया पकड़े के परत है तहार सबके ड्रामा दियक के। तहार सबका रोज नाटक नाई वरात बाटे। वो कहिए कि मोटका खाए लिहिन ढेर, और तू कहबो कि ढेर छोटका खाए लिहिन। मोटका छोटका के चक्कर में लड़के बच्चा बूढ़ी पीसा जाए। ई तहार सबका नौटंकी होए, नौटंकी, तब चीख चीख खात पावत बाटी। नहीं आराम से ठाट से बनौती, ठाट से खाती हूँ। तोहरेन दुई जन के, तोहरेन दुई जन के करकच से ये घर में खाना पानी सब हमही का बांट बांट दिए के परत है। हमें तो सबका देखे है, काहे कि हम सबका पैदा किए हैं, छोटका हमरे हुए, बड़का हमरे हुए। जब हम बराबर बराबर न दियबै, तो गाँव गढ़ी का कही कि छोटकी का ढेर खवावत ही, नहीं बड़की के ढेर खवावत ही, छोटकी कम खाए पावत ही, नहीं बड़की कम खाए पावत ही। तो यही से नहीं अलग अलग परस के दीत बाटे खाना पानी, और हिसाब से खाओ पियो और डियगा ना करो, खेतन चलो काम करो। अरे अम्मा, हम कहिया तुमसे झगड़ा करेन बाटे? बड़की जिज्जी का नाई देखत बाटी, बड़की जिज्जी कौनो न कौनो बात के बतंगड़ बनाई दियत बाटी। रोज उन्हीं करकच खैयत करत ही, बड़की जिज्जी कुछु नाई बोल पावत ही तू, खाली हमही बोलत ही जौन बोल पावत ही। तू तो अम्मा जनते बाटी कि हम झगड़ा लड़ाई नाई करित बाटे, सारा काम बड़की जिज्जी के हुए। जहली कोई झगड़ा ना करी है, तहली कोई थरिया भर उनके अनाज पची ना। काल का पतुआ आई बाटे, हमें सिखावत बाटियो, हैं? खाली बड़का झगड़ा करत ही, तू मुँह सिए बैठी रहती हो, हैं? कि मुँह तोहरे घिउ जाम रहत है। अरे अम्मा, तनी भर और खिचड़िया दे देती हूँ। जानत बाटी कि भतवा से नी पेट नाई भरत है, रोटिया हुआ तो इतने खिचड़िया में भर जा। हमार लड़का अब अइहे तो हमें नोचे लगे, अम्मा खाब खाब, तो अम्मा पेटवा भरन जा तो दियो। तोका हम केतना बार बताई रे कि लड़का खाई गए बाटे, तोका एक चक्कर कहे सुनाई नाई परत है। अरे सासू अम्मा, तोहे नाई जान परत बाटे कि नान नान लड़के हरदम महतारी में खात बाटे। अबे खाए बैठब तैसे अइहे कहिए, अम्मा हमहू खाबे, हमहू खाबे, तो हमें खाए भरे के ना होई तो अम्मा दे दियो और खिचड़िया, काहे हमें परेशान किहा बाटियो? हम जानित बाटे मोटका जिज्जी खातिर ढेर तू बचाई धरे हियो। यही से हमरा गुस्सा लागत है, यही से नी, और कौनो कमवा से नाई लागत है। अम्मा, एक भगोना खिचड़ी, एक कुकर खिचड़ी बाटे, अतना खिचड़ी के खाई? कहाँ के मनई अइहैं खाए? अबहिने से तुहे मांगित बाटे तुहसे कि अम्मा और दइ दियो, और दइ दियो, लेकिन तू नाहीं सुनत बाटियो। अब बहुत होइगा, बहुत, अब ऐसी से चली जाओ, हमार मूड बहुत खराब कइ दियो, अब ऐसी से जाओ। तो बूढ़ा कान खोल के सुन लियो, इहो तना खिचड़िया तोहरे अतिया मा अमाए तो इहो धइ लियो, हमें नाहीं चाही, नाहीं चाही हमें खाए पिए कइहाँ। अरे बहिनी, एतना बूढ़ा का खाली धमकी दीत है, धमकी। अबे बूढ़ा जैसे घरा में से जइहैं, तैसे पट से आई कुकरवा में से निकार के खिचड़िया और लेके चली जाब, आराम से अपने कमरा मा ठूस ठूस के खाबे। अब आप लोग से रिक्वेस्ट है, अगर आप चैनल में नवा हो तो चैनल को सब्सक्राइब करो, ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो और बेल आइकन का प्रेस कर दियो। देखत हियो बहिनी, देखत हियो, जब हमरे पर से ना अघानी, तो दुनिया के पर से ना अघइहैं, एतना खाना पीना खात ही। अब जे बड़की पतोहिया का दयाई खाई लिए, नहीं ये कुल मिली, उहू का हिस्सा खाई लेहैं। देखियो बहिनी, काव कहन ना कि अब्बे आई खिचड़िया लेके फुर्र होई जाबे हम। बड़की, ओ बड़की, या खिचड़िया धरा बाटे खटोलवा पे, यहाँ आके खाई ले। अरे बहिनी, ई ऊ से ज्यादा झगड़ालू ही, झगड़ालू। अरे एकरे अतरा तो अब का कही, एकरे काटे मंतर ना है, मंतर। एकदम से कचवाए बहाए रहत बाटी। ई मोटकी पतोहिया तो एकदम से कचवाए ही, एकदम से। छोटकी तो धीरा रहती, बड़की औरो नाहीं धीरा रहती। बड़की रे, ओ बड़की, इहो बहिनी काने में तेल छोड़ के सोई गई ही जानो। पल्ला उल्ला बंद करके हमें लागत बाटे कि घरे में बनाए खाए पुट्ट होई गई ही। अब बूढ़ा ना के परेशान ही। का हो अम्मा, का चिल्लात बाटियो? केका बलावत बाटियो? देखत ही बहिनी, तबहिने से गोहराइत बाटे, आवत बाटी पीछे से हम गोहराइत बाटे, पल्लक सामने खड़ी होई होई के। इहू दरवाजा सामने खड़ी रहन, वहू आयन, के जानी कहाँ चली जाती है सब जनी। अरे बड़की दुलहिन, खिचड़िया बना रहा था, हम कहन दे तुहू खाई लियो खनवा, अंदर खाई लियो, मना होई अंगने में बैठ के खाई लियो खटिया पे आराम से नी। हे बूढ़ा, ई खनवा हम ना खाबे, ले जाओ उन्हीं कइहाँ दियो, जब घर के बड़ी जेठानी उन्हीं कइहाँ। तोहार ड्रामा चालू, चालू हो गया तोहार ड्रामा। छोटकी खनवा खाई ली तो तोहार हिस्सा कहूँ खाई ली। तोहका केतना हम गोहराएन है, केतना गोहराएन बाटे, हैं? ते आइस काहे नाहीं जब छोटकी खरती परसर रहेन तब? बूढ़ा जब हम देहिया के मुँह ठन ना, तब कनवा के बहिर नाहीं हन कि हाँ कनवा के बहिर हन, हम सब सुनर रहेन तोहार करता काजी। केका गोहराई है, केका नाहीं गोहराई है। दादा उहै छोटकी, ओ छोटकी, छोटकी, छोटकी करे रही, और बड़की कहि के एक्को चक्कर बलाई बाटे, हम सब सुनत रहेन बूढ़ा। हाँ? छोटका का पहिले ठूस ठूस खवाए दिहिनी, बचा कुचा जूठन कुठन हम चली खाई, बड़ी चढ़ी होई कई। के कही रे कि काच कूच के लाने दिहन बाटे? के कही? मने दादा भाई जुड़ते कुकरवा में से लान बाटे, भगवाना कुकर खिचड़ी धरा है, कौने का नाई बिलगात रहा? तोहरे सबके दिमागी में यहाँ, तोहरे सबके दिमागी में के जानी का भगवान डाल दिहिन बाटे। भूसा भरा है, भूसा, भूसा तो नीक, लेकिन गोबर भरा है तोरे कुल के दिमाग में गोबर। कहाँ जातिस रे, कहाँ जातिस? खिचड़िया के खाई कि कुकुर बिलार खइहैं? बड़की, देखो अम्मा, हम कहा नाई चाहत रहेन, लेकिन जब तोरा चिल्लात ही तो कही के परा। मने छोटकी का खवाई, तब गरम गरम खिचड़ी खवाई, और हमें लाई बाटे सेरान लल्लान दियत बाटियो। जाओ बड़का दुलहिन जाओ, मारी तू कच्चा बलाई दियो कच्चा। मने ई मेर थोड़ी छोटकी खवाने कि चुरत रहो ओकरे मुँह में करछुलिया डालत रहेन, चुरत रहो ओकरे मुँह में करछुलिया डालत रहेन। जाओ दादा, तनी छुई के देख तोर हथवा न सोहा होई जाए, तो जवन कहो तवन हार जाई हम। ठीक है, हाथ छू, हाथ से खाना छू, जब खाना गरम होई तो खाई ली, और जब खाना सेरान होई तो लेके चली जाई लगे भैंसी के नादम छोड़ आए। तुम्हें सबका जब एक एक अनाज खस्ती तरसाई डारे। हे बूढ़ा, एका तो हम खाबे नहीं, जैसे लेके आए हो वैसे लेके वही गोड़े हाथे लेके वही पाए लौटी जाओ बस। मना तो एका ना खाबे तब तो का खाबे रे, का खाबे? बस तुम्हें सबका कुछ काम नहीं, हम तार सबका ड्रामा जानित बाटे। वह जानत बाटी बांट बांट के हड़िया धई धई ली अलग से और नीक नोहर बनाई खाई और बूढ़ा तरसे खाली। हे बूढ़ा, हम अलगे होए नाय कहित बाटे, अलगे होए जौन तहार दुलरी फुलरी पतोहिया छोटकी ही, ऊ कहत ही अलगे होए को। हमें जो अलगे होए को ना, तो अताना दिन तहार सबके हम लतेरी घास ना सहित, और ई बचा कुचा जूठन जाठन हम बड़ी चढ़ी होए के ना खाई, जान पाई कि नाही? मने ऊ कहिया कहिस बाटे रे, कहिया कहिस बाटे, कहिया तू सुनी है तहार देवरान जेठान के झगड़ा हुए, तो हमें बीच में ना साना करो। हाँ बूढ़ा, ओकरे दाईं तो तहार कनवा, अब अखिया दिदवा सब फूट बह जात है, कनवा बहिर होइ जात है। ओकरे दाईं तोहे कुछ ना सुनाई परी छोटकी के दाईं। मने परा छोटकी का कहत रही नला पा, एका नाई सुनी रहा, मुँह बाए खड़ी बाटी डोकवा आगत, भेड़ आगत मुँह पसारे हियो। मने कहा रही दीदी हो, एतना एतना तू सरफवा लगावत बाटी, जब हम खतम होइ जाई, हैं? खतम होइ जाई तो का हम छाँटब? और हम अलगे रही तो तोरा हमार बचत, तब बहिर होइ गई रहा, नाई सुनाई परा रहा तोहरे। देख बड़की, उ हंसी मजाक में कहत रही, वैसे नाई कहत रही। हम लाइन बाटे दुई पतुआ, तो यकमा लाइन बाटे, यकमा मिलजुल के रहो, इकट्ठा रहबो, तो केहू तहार सबके बिगाड़ ना पाई। और जब बांटे चूटे रहबो, हाँ, जानित बाटे कि हाँ, भाई बना है तो बांट बना है, लेकिन अबही नाई, जब उस समय आई तब बांटा जाई, वैसे पहिले नाई। मान लियो कहबे किहिस कि हाँ, जीजी हो, सरफवा एतना ना एतना धो, तो कौन गलत किहिस? जतना सरफ तू डाल के धोती, वतने में घर भरे कपड़ा धोए जाए, जान पाई कि नाही तू? बस बूढ़ा बस, वही के खबरदारी तू लियत ही, हम तो घर में बेकारे हन। का काकी रोजे झगड़ा करा करत बाटी, कवन काम है तोहरे खियान रोजे झगड़ा हुआ थे का भा आज? अरे बिटिया झगड़ा कहूँ ना हुआ थे, खाना पीना खरती हुआ थे बाटे। लेकिन आजी हमरे सब पे भौजी बाटी, इमे झगड़ा खाना पीना खरती तो ना हुआ थे रोजे। तोहरे भौजइयन का हमार पतोहिया ना बाटी, जान पाई कि नाही? दच्ची दरहा लोग ऐसी से चली जाओ ना, नहीं नहीं जौन मजा लियो हई, तहार मजा यहीं पटक दिया फर्शिया पर, जूता अतिया अतिया बहिरे आइ जाए, जाब ऐसे से नहीं कि नहीं। खोपड़ा तो नहीं सुन पाई, माइक वाइक लेके आई बोली। अरे दादा रे दादा, तो भौजी बहुत तेज सियान बाटी। चल दिहिन, चल दिहिन, अबहीं तक नधनी नाध रही। जब चार गाँव में जनाए दिहिन, तब चल दिहिन बूढ़ा। देखत हियो, ई चाल ये घर में, ई चाल देखो, जे ज्यादा खाना खाए ते एक्को काम न करे, और जे कम खाए ते खैंची खैंची भर बर्तन माजे धोवे। ये घर के डरामा यही मेर रहत बाटे। अरे जे मोटका जिज्जी ही हमार, मोटका जिज्जी भैंसियो, अरे वो भैंसियो खाली बूढ़ा कान भरा करत ही कि छोटकी कम खाब दिहो, कम खाब दिहो। लेकिन चलो बहिनी, आज वह ढेर खाइन तो काल हमहू ढेर खाई लेबै। काल मोटका के बनावे कोसरी बाटे, जैसे मोटका बनाए के डोलिन, तैसे एक थरिया भात, सब्जी, दाल जौन बनी तौन निकाल के धई लिया बनती। ओकरे बादी में मजे से घर में बैठ के खाबै। और जब ओकरे बाद खाना परोसिहैं मोटका सबका खरती, तब जब कम परी, तब पता चली। ओ बहिनी, नाई कि हम निकाल धई लियब तो अलगे खाब ना, पहले खाई लियब, ओका दोपहरे खाबै। अरे छोटका, सपना देखियो तो दिने में यहाँ, उ सपना तहार कब्बो हम पूरा हुए ना दियब, एतरा तू जाने रहो। अरे नकुनक बल बर्तन माजत ही हो, नकुनक बल, क्या बात है, वाह वाह। और बड़की जीजी, तुहू तो नकुनक बल खबवा खाई बाटे, तुहू तो। पहले खाई पी लिहन, टना टन होई गेन, बचा कुचा जूठन कूठन तू पाई, जान पाई कि नाही? अरे तोर हुसियारी जवन तई गांठे इतना, बचा कुचा हम खाए वाली मइके ना होई रे, हम भैंसे के नदौन छोड़ी आए ना। अरे जाओ बड़की जिज्जी जाओ, बस करो, अतरा हमें ना सिखाओ, हम बहुत सीखे पढ़े पास बाटेन, जान पाई कि नाही? सिखावे को तो जाओ दूसरे के सिखाओ, हमरे आगे दाल गलाए तहार ना गली। ए तहार, अरे तू जहाँ पाँव धरत बाटी ना, हम सब जानित बाटे, तू कहाँ फूंक फूंक पाँव धरत ही। भैंसे के नदौ लगा गई है, बैठ के आराम से आड़े खाई लिए बाटे, अब वही नादम पानी छोड़ा रहा सफा, वही मुँह हाथ धोए चली आई है। और ऊपर से झूठ बोलत बाटी कि भैंसे के नदम छोड़ दिया ना। तो हमें देखिस रहा खनवा खात रे, हमें देखिस रहा, हाँ, अपने आँखी देखिस रहा ते। तू का दीदी हमें बेवकूफ समझत बाटी? लुकाए के वही हम वीडियो बनाई लेना, वीडियो कहा तो मोबाइल में दिखाई दी। इही तो सबे कहत बाटे, अरे मोटकी मोटकी, जैसे भैंसिया मोट गदही हुआ थी, हौदी में खाती, बस उहे फर्क है, भैंसिया हौदी में खाती, तू हौदी के बगली खाती हूँ। ते कौने जन्म का दुश्मनी अदा करत ही, हमसे लड़बे तई, लड़बे तई? अरे बड़की जिज्जी, हकीकत सामने आई गए ना, तब तोहरे रिस सातवें आसमान पर चढ़ा है, सातवें आसमान पर। हकीकत जब सामने आई गए, तब रुआब देखावत ही, रुआब। ई रुआब हमें ना देखायो, जाओ बूढ़ा के आगे देखाओ। दोस्तों, आप लोग को वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, बेल आइकन का प्रेस कर दिए कि कोई भी वीडियो हम डालें सबसे पहले नोटिफिकेशन आप तक पहुंच जाए। वीडियो देखें और आनंद लें। और आप लोग लाइक नहीं करते हैं तो प्लीज लाइक कर दिया करें।